हाय गाइज, भैया हम डीकेडी टोल कॉमेडी के तरफ से देवा दादा कॉमेडियन आप सबके हार्दिक स्वागत करते भैया दिल से। हम एक छोटा सा व्लॉग वीडियो बनावत है भैया, आप सब ओका सपोर्ट करें और ज़्यादा से ज़्यादा ओका शेयर करें भैया, लाइक करें, कमेंट करें और सब्सक्राइब तो ज़रूर करें भैया। कुछ करें या ना करें, लेकिन सब्सक्राइब तो ज़रूर करें भैया। समझ लें, सब्सक्राइब करें मत छोड़िए भैया। तो भैया, हम आप सबसे माफ़ी मांगत हई, हमार वीडियो भैया बनत नाई बाटे, थोड़ा टाइम बा नाई भैया हमरे सब पास, काउ बताई, धान छिनार इतना कटवाई पिटवाई चलत बाटे, धाने में हमसे व्यस्त है यही एकदम। किसानी आए भैया, खेती न करब तो खाब पियब काउ? तो भैया, आप सबसे ये हमसे विनती बाटे, आप सब हमरे वीडियो के देखे बिदे कमेंट में आप सब जौन कह रहे हैं ओका हम करब भैया जरूर, लेकिन थोड़ा टाइम दे दें बस, ज़्यादा से ज़्यादा 5 दिन और लागे धान पिटाई में सबकर। और ये सब पात्र जौन हमारे हैं, इन्हों सब भैया हमार मदद कई गए हैं, जानो भैया। तो इन्हों सब हमार धान पिटवाए गए हैं। तो भैया, हमरे पात्रन के हंसी छूटत रही है, हमसे भाग गए रहे। ठीक बा भैया, तो देखा अब इनकर हंसी समात नाई भी है। तो आप सब भैया, इनकर कहे के मतलब, हंसे के मतलब है, ऐसा हंसब जौन जिस दिन हमार चैनल मोनेटाइज हो जाए, तो ऐसा आप सब अपन आशीर्वाद दे दे हमारे सबके ऊपर भैया। ठंडी में देखत है एकदम जड़ाई गया है, हथवा हथवा कुल चुंगुर गए सरवा, का बताई। तो भैया, आप सब सपोर्ट करें हमार। हम का ऐसा गाड़िया में हथवा ना आए है? अरे भैया, जेबवा में डाले है ई। तो नहीं सब जानत है भैया, एन जहाँ रहत हैं वहीं कॉमेडी करत हैं। कहाँ ही, जहाँ रही वहीं, समझ ले, घर दुआर खात पियत रही ने, तब करत रही। का बताई, बहुत चूतिया है नेन, लेकिन पात्र नंबर एक है भैया हमार, बहुत नंबर एक। तो आप सब सपोर्ट करें भैया, और ठंडी के शुभ अवसर पर आप सबके हार्दिक स्वागत डीकेडी 12 कॉमेडी की तरफ से और हम देवा दादा की तरफ से, हमारे पात्र द्वारा भैया। तो हम प्रिंस दादा के बुलाए हैं, जौन रहत हैं बहुत दूरी, उन्हों। तो भैया, हम प्रिंस दादा के बुलाए हैं, जे चोरी चोरी हंसत हैं, उन्हों आई गए हैं, बहुत नीचे मूड़ी कई हंसत हैं, बहुत तगड़ा है। आइए भैया, आप भी आइए। आवा भैया, आपो कुछ कहा। हाँ देवा दादा। और भैया, ठीक बाटे ना? सब जियत मरत हैं सब। है, काहे कैसे बोलत है भाई? अरे पुड़िया ही नाहीं मिलत है। पूड़ी ना मिलत तोहसे एक भाई? नहीं। आज ही हवे एक खे। कहाँ है? तो ना पता। हाय गाइस, आप लोग कैसे हो? का भैया, तू गड़िया में हथवा ना आए? अरे भाई, जट्टे में हाथ डाले। अरे ठंडी परत है, समझ जानत ना भाई, मनई तब मरा जात हन तोरे लेके। जना तू ही मरत है, हम तो मरत है या हम काहे ना ना? तोरे ना ठंडी लागे। जब वो तार फाड़ दे। हाय गाइस, मैं अभिषेक दादा, डीकेडी की तरफ से मैं भी एक पात्र हूँ। हाय गाइस, मैं भी एक डीकेडी देवा। अरे सरवा धान एक कटवाई चला था। हेलो गाइस, आपके सामने खड़े हैं प्रिंस दादा। हाँ, हम कटवाई वटवाई हो रहा था, इसलिए नहीं, धान कटवाई हो रहा था, इसीलिए हम लोग वीडियो भी नहीं। तो बोलिए प्रिंस दादाजी, बोलिए। हाँ, बोल रहे हैं, इसीलिए हम अभी वीडियो नहीं बना पाए। तो भैया, हमार जौन पात्र आप सबके बताए हैं, जौन गलती भई होई, इनके तरफ से हम क्षमा मांगे चाहत है भैया। हम आप सबके छोटा भाई देवा दादा, कुछ दिन में भैया वीडियो हमार सब जब बनाई लागे, इनके सबके चेहरा पे उ खुशी, रंग, प्यार, दुलार आप सबके प्रति आ जाए इनके सबके यहाँ। लेकिन वीडियो बने के नाते नाई बनता है भैया, वही के वजह से लोग कुछ हमसे कुछ बात भुलाई गया है एक्शन वाली, जिनमें से करे लागब त आ जाए भैया ऑटोमेटिक सब कुछ अंदर गुण। लेकिन हमार जौन कैमरामैन लकी दादा, और रोशन दादा, इनकर सबके इतना भैया आशीर्वाद हमरे सबके ऊपर बा, कुछ पूछा मत। और इनके सब साथे साथे भैया आप सबके तो बहुत ही आशीर्वाद बा हमरे सबके साथे। आप सबके आशीर्वाद से हमार 1000 सब्सक्राइबर कंप्लीट होइ गए भैया, जब में से वॉच टाइम वही रह गई बाटे। आप सब जब तक हमार वीडियो शेयर न करही तब तक वॉच टाइम कंप्लीट न होए भैया। आप सब ऐसे ही हमरे सबके ऊपर आशीर्वाद, अपन प्यार दुलार बरसावत रहे भैया, और हमें कुछ न चाहे। तो भैया लक्की दादा जवन है न, उनकर ख्वाहिश रही है कि उनहु वीडियो में आवई हमरे, लेकिन बस कैमरामैन के वजह से तेनहु ख्वाहिश रही भैया, एक वीडियो में आई है ना। आप सब अगर देखे चाहत होबा लक्की दादा के, तो ओमे डॉक्टर चट्टू जवन वीडियो बनी बाटे, ओमे ओन I है ना, आप सब देख सकत हैं भैया। आप सब डॉक्टर चट्टू कुमार जवन वीडियो, तो उन्हें सब भैया देखे हो, देख सकत है। कोनो ओई दिना हमार दू दू ठाई करन कैमरामैन, और कुछ दिन में भैया कैमरा आ जाए, मोबाइल से जौन वीडियो बनता है, कैमरामैन से हम बात करे है, ओन बोले हन कि कुछ दिन में भाई उनका शूटिंग होत बनारस, ऐसा मत हन, हमार दोस्त हन भैया, आ जाही कुछ दिन में। तो भैया वो लकी दादा के दोस्त रहन, तो उनके साथे साथे हमार परिचय बनी, उनके सबका आशीर्वाद से। तो उनसे बात करे भैया, कुछ दिन में आ जाही। उनका नाम जे लिया लेके आई भैया, उनका नाम है प्रीत कुमार सिंगर। ऐसा मत गाना गावत हन, उनका शूटिंग होता बनारस। आ जाई भैया कुछ दिन में। हमरे प्रति उनका जौन आशीर्वाद प्यार दुलार रहे, उन्हें दिल से भैया हार्दिक अभिनंदन कर दिया। प्रीत कुमार सिंगर यूट्यूब चैनल पे उन्हू हैं, उन्हें प्रीत कुमार कॉमेडियन और प्रीत कुमार सिंगर, उन भैया गाना वीडियो और तो भैया उनकर आप सब सपोर्ट करत जाया। उन हमसे कहे रहन एक वीडियो में हमरो नाम ले लिया, हम कहे जरूर यार भाई। तो भैया उनकर आप सब सपोर्ट करत जा। अब हम चलत हई भैया, बहुत बहुत धन्यवाद आप सबके। तो लक्की दादा के भैया उन्हों एक ब्लॉग वीडियो बनावत हैं, आप सब उन्हों सपोर्ट करें, उन्हों चैनल के सब्सक्राइब करें, कमेंट करें और हमरे सब तो थोड़ा ज़्यादा ध्यान देत जाए भैया, काहे के कि एक मंथ। और भैया हमरे गाँव के AK-30 comedy जौन हैं, उन्हों सब आप सब सपोर्ट करा। यूट्यूब पे आप सब देखें AK-13 comedy, हमार DKD 12 comedy, उनकर AK-30 comedy और साथे साथे एक हन बिग कॉमेडी और प्लस साथे साथे एक हन RK11 comedy. भैया आप सब हमार सब सपोर्ट करें, ये हमें दिल से आप सबके ख्वाहिश बा। ये तीन चार कॉमेडियन के भैया आप सब बहुत सपोर्ट कर दें, इतना सपोर्ट कर दें हमसे आगे चला जाए भैया। ये हमार एडिटर साहब के कहनाम बाटे, आप सब एका सपोर्ट करें भैया, बहुत बहुत धन्यवाद।